सोहर के परंपरा जब हमरे अवध में चली, तो जब लड़किया बच्चा होत रहेन है, तो उस समय मेहररुए सोहर गावे। वह सोहर के सब केवल गुनगुनाए के छोड़ देहेन। इलाक की महिलाएं जब लड़किया होत त खुशी उल्लास में सोहर गावत हिन, लेकिन जब सोहर के मर्म समझा गा त ई पता चला कि हुमा इतनी बड़ी बड़ी विरोधी बातें, इतनी बड़ी बड़ी प्रतिरोधी बातें की गई हैं कि जोन सत्ता है, जो कि समाज है, ओकर जोन कुरीति अहा, ओपा चोट कीन गए बाटे। तो सोहर के बनऊ क्रम शुरू भा, अलग-अलग तरीके से, अलग-अलग परिप्रेक्ष्य में सब सोहर बनवे शुरू करेन। जोन समसामयिक मुद्दा मिला उनका, ओपा सोहर बनाएन। वही श्रृंखला में आज ये अवधी लोकरंजन चैनल पर तोरे सबके बीच में हम एक सोहर गावत ही, जोन की एका हम खुद लिखे ही, और एक तरीके से मान सकत हन कि ई पूंजीपति सोहर है, माने कि पूंजीपति जोन पूंजीवाद है, ये देश में चलता है, विश्व में चलता है, ओकरे ऊपर चोट करत ई सोहर है। एक सखी दूसरे सखी से बातचीत करत बा, बैठी बा, और सोहर में इहे बातचीत होत रही। मेहरारून के संवाद देखावा जात रहा और वह संवाद के माध्यम से अलग-अलग मुद्दा उठावा जात रहे। एक सखी दूसरे से कहती है कि सखिया से बोलेली सहेरिया कि सुना मोरी बहिनी, कि सुना मोरी रानिया नु हो मोरी सखिया, कैसन आई गा जमानवा कि लागल ओ सारो ओरिया हो अगिया त लागल नु हो। अब हिमा कहत यह है कि चारों ओर आग लगी है, जैसे कि कौन जमाना आइ गे सखी कि सब तहस नहस होत चला जात बा। का का तहस नहस है, ओमा सखी दूसरे से बतावत यह है कि काटी देहे बाबा वाली बागिया त माई के उबारिया, त माई के उबारिया नु हो मोरी सखिया, चली गा सवनवा वाला झूलवा त तलवा के आमवा हो, तलवा के आमवा पिपरवा पर कोयलिया नु हो मोरी सखिया, सूखी गए सब ताल तलैया कि उड़ी गा चिरैया नु हो। समस्या बतावत बा सहेली कि जौन तारा तारा रहेन सब सूखि गएन, चिरई उड़ के चली गईन। अब सावन के कौनो झूला नहीं बाटे, बाबा के बगिया एकदम उजड़ गया है। जब हमसे कभू बचपन में खेले कूदे जात रहे, कुछ आम महुआ खाए के मन कहत रहा तो हमसे बगिया में उठत बैठत रहे, लेकिन सब उजड़ गए सहेली। एकर कारण का बाटे? दूसरे अंतरा में फिर सहेली समस्या रखती है कि उड़ी गईले निमिया के चिरैया कि उजड़ी गा खोंधलवा, उजड़ी गा खोंधलवा नु हो मोरी बहिनी, सूखी गईले गौआ के इनारवा त भठी गईले तालवा, त भठी गईले तालवा नु हो। इनारा जोन रहेन सब सूख गएन, ताल तलाव सब सूख गएन, और जोन की बाहरी तालाब रहा गांव के सखी, वो एकदम भट गया, मतलब ऊपर इतना अधिग्रहण होइ गया, इतना मनई ओका कब्जियाए लेहन कि उ सब खत्म होइ गया। जहाँ बैठ के हम सब आपन सुख दुख गावत रहे, जहाँ बैठ के कभो कभो गीत गौनई होइ जाए, और वही ताले के किनारे आम के पेड़ रहा, वही आम के पेड़े से जब आम गिरे तो तालाबे में कूद कूद सब हमसे ओका बिनत रहे। उ मौसम, उ समय कहाँ चला गया सखी? एकर वेदना गावत सहेली कहत यह है। अब पूछत यह है कि कहो सहेली, इतना बाग बगीचा, ई बड़ा बड़ा पेड़, इतना पुराने समय के पेड़ आखिर लगाए के रहा? तो ओका भाव से कहत यह है, के ई लगाए रहा बागिया त के ई फूलवारिया, त के ई फूलवारिया नु हो मोरी सखिया, के ई बंधाए रहा तालवा दुअरवा के इनारवा हो, दुअरा के इनारवा नु हो। कहत यह है कि सखी, ई बाबा के बगिया, ई फुलवारी के लगाए रहा इतना समय पहले कि सैकड़ों साल से त वह पेड़ चलावत हाँ। और ई ताल जोन इतना बड़ा बड़ा दिखात हाँ, जेमा इतना पानी भरा बा और दुआरे पर के इतना पुरान इनारा, एका आखिर बनवाए के रहा होए सखी? तब सखी उमा कहत यह उत्तर देत बा कि बाबा के लगावल मोरा बागिया त माई के फुलवारिया हो, माई फुलवारिया नु हो मोरी सखिया, हिली मिली सब खोदाए इनारवा कि तलवा बधाए ननु हो मोरी सखियाँ, हिली मिली खोदाए सब इनारवा बधाए, ई त तलवा बधाए, ई त तलवा नु हो। अब कहत यह है मैं कि सब जने मिल के हमसे इनारा खोदेन हमरे बाबा हरे, और पुराने पुरखा एका ताल तलाव सब बनवाए रहेन, उन्हीं बगिया लगाए रहेन, माई की फुलवारी लगाई है, जौन एका हमसे देखत ही, जहाँ हमसे फूल तोड़े जाइत है, ये हमरे माई के लगावा। माने कि कुल मिलाए के ई हमार पूरी पीढ़ी के ई जौन प्रयास रहा, ऊ कीन गवा, तब आज हमसे छाँव पावत ही, तब बगियम बैठत ही। नाहीं तो हमरे सबके बूत इतना बा नहीं, ना आज के पीढ़ी के इतना ख्याल बाटे कि पेड़ पालो लगावा जाए अपने हाथे से। अब कहत यह हुमा कि कावन बन कटवा कटाएस मोरा बगिया उजाड़ेस फुलवरिया उजाड़ेस नु हो मोरी सखियाँ, कवन नीर बसिया के कारण हो उड़ी गई चिरैया कि उड़ी गई चिरैया कि सूना भइला आंगना हो सूना भइला तलवा कि सूना भइला पीपरा नु हो। गारी दे के जौन एक विचार है या फिर कहा जाए कि जौन एक प्रवाह गारी दीन जात रही गाँव में, कौने तरीके से दीन जात रही कि चोट बहुत करत रहा, लेकिन शब्द बहुत संयम में रहत रहेन। कवन बन कटवा कटाएस ई बगिया, कवन निरबसिया उजाड़ेस ई हमार बाग बड़ौच। एका जौन कहत यह सहेली, उ गाँव के सब शब्द हैं जौन की बहुत गुस्सा मा एक बात मनई यह तरह के शब्द प्रयोग करत है। अब आगे बतावत यह है कि के एका उजाड़ेन और एक के एका काटेन। एही पूंजीपतियन कटाएन मोरा बगिया उजाड़ेन फुलवरिया सुखाएन मोरा तलवा नु हो मोरी रनिया, हो मोरी रनिया टूटी गइला माटी के बखरिया त उड़ी गई चिरैया कि सूना भइला आंगना कि सूना भइला तारवा उजड़ी गा पिपरवा नु हो मोरी सखियाँ, टूटी गइले माटी के बखरिया त सूना भइला आंगना उजड़ी गइला पीपरा नु हो। यह गीत के माध्यम से, यह प्रगतिशील गीत के माध्यम से कहा भी यह है कि जौन आज के समय के विकास है, वह विकास वह मापदंड पे नहीं होइ पावत है जौने तरीके से होए के चाही। विकास के आंधी और विकास के होड़ मा हम जल, जंगल और जमीन के भुलात जात ही, लेकिन यह जंगल और जमीन के बारे में सोचे वाली हमार जौन पुरान पीढ़ी है, ओकरे लगे हम बैठहू नहीं चाहित, ओकर बातू नहीं सुने चाहित। अनुपम मिश्र के लाइन यह है कि तालाब कैसे खोदा जाए, बात इस पर ना हो, तालाब ऐसे खोदा जाता है, इस पर बात होनी चाहिए। अब सब फाइल लेके दौड़त हाँ कि इन्वायरमेंट सुधर जाए, पर्यावरण सुधर जाए, लेकिन यह पर्यावरण के लिए जौन चेतना रही, वो आज के 50-100 साल पीढ़ी के पास जौन रही, शायद हमरे तोहरे में वो बची नाय बाटे। लोकगीतन के संरक्षण सिर्फ गावे और मनोरंजन के बरे नाय बा, बल्कि आपन सुध बुध और आपन विचार का मजबूत करे के बरे भी बा। अगले कोनो श्रृंखला में तोका सबके अवधी के और कोनो अलग गीत गौनई लेके आउब। तब तक के बरे इजाजत दा। जय अवधी, जय अवध।